ए ननको। का? अरे का कहता है बहनी तोहार मम्मी? बर्तन माजत ही। 6 महीने से बर्तन माजत ही, 6 महीने से? अबही गई बर्तन माजे, अबही धोवत ही। कौनी जून के गई है? हटा भाई, ये तो चली देखी थे। का करता है? आवे न जाए के, ना सहूर, ना गत, ना पैसे, ना कौड़ी। आई है बकबकावे। अरे बैठे त, बैठे देखे आई, देखी त का करता ही। वही बैठी खोदत ही, खोदत ही, इन्हें आज झट माज धोई के लेके बेटा आई। तो करना आई है। अरे मोरी बहिनी, का हो? कब से तू बैठी आउ, 6 महीने बर्तन खोदत हऊ। हम वो तोहर चेटहना लेके बैठी रही, हबे तोहर ये लड़के खेलाउब। रच कतौ जही डोले टहरे न पाई। अच्छा। ना ये लड़के खिलौना अपन होत ही, न कौनो काम ही धंधा गत के। आज आवे तो हम बताई उनका, इनकर खूब कचोम्मर कढ़वाउब, जौन 6-6 महीने खोदत ही। हटा, ये सास मजनहरी के है, जीव उबियाइ गे बाटइ। खोदत रही ही, खोदत रही ही, न जानी का ओमे कटकटान बाटइ। न सुनइ के, न जानइ के, न बोलइ के, बस खाली खोदइ बैठी यहीं। हम जात ही अपन डोलत है, है अपन लड़के थाम है। जात ही। तेरी की कौने नक्षत्र में हम इनका देखइए, चेहरा तो देख लिए बहुत निक, निक तो इन्यारू नहीं होती कौनो काम का नाई, लेकिन ये कौने किरिए के यहीं न कौनो काम सहराए, न धंधा सहराए। हमारे बेटवा किस्मत फूट गई, हमारे बेटवा ऐसे थोड़ो रहा है, इतना पढ़त लिखत रहा, लेकिन हम इनका ले आई के पछतात ही। मारा सब पतोह न ले आवे, दहेजे के चक्कर में हमहू पड़ गए हैं। रच गच के रही होत तो कम से कम काम धंधा तो कुल हाल तो कइ लेत। ना आए तो इहे गोबर गणेशी लेके आए हैं, देखा ही गए रहे तौने पे। है हमारा का जानी के हाँ आँख चरई गई रही। भले बाटे, बूढ़ा बड़बड़ाए गए, जान कैसे बहिर बनी रहत सही रहे। इनकर बात ऐसी एक न सुन। बहिरे भरोसे कम से कम जवन कहबो करिन कमो ओहो न सुनब। सोचे रहन कि हम अपन लड़के के ना का कुछ करब। एनही के फरमाइश जब हो, घूमे के ना पे आवत हइन ना, यही लड़के थामे रहा कामो कोई दे, तब निकुई हो, तब बड़ी नीके हो। तब त कौने नक्षत्र में, त कौने नक्षत्र में, तोहार भतार को का जानी कौने नक्षत्र में ले आए है। फिर घूमत हो, बस बतलाबू। इन्हें आए कि हाँ, जवन है, लड़के लेके पर भागै लगे हिन, भागै लगे हिन। त फाटे भगे हिन। लड़के बच्चा ना निक लगते हैं। सड़के खदेर खदेर मनई बतलाई हिन। बड़ा निक लागत है। ए पूछे, ना ते तेरे को खिलावा। अब पता चलत बा। रस लेन के परत बा। बहिर न बनत हम, बहिर, बहिर बनाए के पड़ी है। बहिर बना बल्कि भल, बहिर बनिन रहा वैसे। नाहीं त हमेशा ये के खे हो, एको कल, हो, हो, एको कल। कम से कम इहे एक बहाना रहे, ए, बहिर है, सुने ना, कहीं तो सुने ना। बस, बात खत्म। बरबरा जितना बरबराए के हो। तोहे बुढ़ापा के बरबरा हमका नाहीं कौनो गम बा। बहुत बरबरात सुने हैं। ओहे चार पाँच पतोह और रहिन ही, उनका सब सोहरई हिन, बुकवा तेल लगई हिन। हमार सरवा बैलून आ गया। अब बूढ़ा आ रही, सोच रहे चली जौन है लड़के चिन्हाए के लड़के बांध ले पिठिए पे, कामो करी। सोच रहे कि अपन हम चल देब कतौ फिर निकल लेबे कौनो सखी सहेलर के साथे छोला पकौड़ा खाए। आवा क्यों आओ तो कहूँ। अच्छा। पजनी के है ना हो चला गए ना, मार अपनी माई खवनियत पाए हैं, जहाँ खड़ा होई जाए 10 घंटा खड़ा होई बकर, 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 बकर करहीन। न इनकर बेटवा एको दुआई लड़के ले, न ये लड़के एको दुआई ले, न जौन है और केहू ले। लड़के लिए भारी बे। बहिर पतोह हमें बनवाई आए हैं। अरे बहिर पतोह बल्कि भल बा, तोहार धोवत बा। अब अबे यही, अबे जठेर आए तो उहरे से वही के भारी हिन जा भरा, पहले सुने ना आए। कपड़ा लत्ता सबके धोवा, हेका करा, होका करा। बुढ़िया जवन है, केतना काम करा, लेकिन कौनो मतलब ना आए। हमरे पीछे पड़ी रहत हैं बुढ़न छे। आज अगर कुछ बोले तो उनकर वो झोटन बाबरिन धइ के नोचब। अब तक बहुत बर्दाश्त किए हैं, लेकिन अब करेजा फाटत बाटे। जूतो पहिनावे के बाटे भैया के। चली बहिनी, बुढ़िया बरबराए गए, देखी कुछ फरमाइश त ना आवे। ठेठना अबइ तक ले आई नाई, सुनत नाई यहीं। अब आहे जहाँ महतारी बहिन नेवता लियागब न, त गजब कलकलात के पहुँची जाई क्षण भरे महई। इस तरी बहिन नाई पहुँची यहीं। 6-6 महीने बीत जात माजे सैते तेनका। ए बूढ़, महतारी बहिनी के लिए का चढ़े ले आगू हो? यही चढ़ी हो तू, हमरे लगे रही हो तू। जेतना धोआवे के बहिन धोए होइत। देख, अब एक सुन ली है। अब एक कैसे खुल के कानवा? तेज बोलू तब सुने है। आ का बांसे पोढ़ेन तू बोला तू का? चोकरा तो चोकर चोकर हमरे महतारी बाप के नाम ले बोलब ना। हाँ, कैसे भाई सुनन? माई बहन के यही बात कहबाई के है कि जहाँ माई बहन नहीं होते तहाँ तू सुनू। जमन हरदम बहिर भाई, बहिर नहीं आई, जान के बहिर बनी हो। जूतो ला। जूतो ला। ना। पहना बेटवा। जूता बेटवा पहिरियाव, बिटिया पहिरियाव, ये कुल जाइए, यहीं हगनी मुतनी करत रही, रच कतौ डोले हिले के न पाई। हाँ, भैया बहनी के लगे ना जाए पाऊ। गाँव देश में जाए तो कम से कम रचे डोली थीली थी, चार रकम बात सुनी थी। मन से धुए जात चौड़ा मारे, मेरा ना जाती। चाहे दुआरे गई होई, चार रकम भइये बहिनी मिले होते, चार रकम बात पाए होई थी। है तो जाए, जाए तो सोढ़िए उपारत हो। जात हो चारों ओर सीखे। का सीखे तही? तोहका सब सीखे, सीखे बर्बाद कर दी। अरे तब का तो हमका सब सीखे, तोहे के सीखे से? तोहर माई बहिन सिखाई हैं? हमें केहू का औकात ना सीखे ले। चला ठीक बाटे, नहीं औकात बस सही बाटे। एक जनी और ताकत है, वो बनाई ले। ए, काहे की? लखत रहा चार मनई के, जहाँ जाबू सड़के ताकत रहा मनई पीछे पीछे दौड़ और का? ताकत तो है ये। तो एक ने का गूंग बहरी है, एक बैठ के। ये से करी, इसे आरसान मटकी चलाओ, अपन एकदम सुन ले ही। बरबरा, बरबरा जितना बरबरा। अपने एकदम सुनत जब अपन माई बहन नेवत जई, त गजब सुनाई।